अच्छा मालकिन, अब हम चलत हई, और तनी माई के ख्याल रखियो, उनका टेम टेम पे खाना पानी दइ दिया किहू। और हाँ, अबहीं ठंडी गई नाई ना, पानी गरमाए के तब उनका नहवावा किहू, और कपड़ा लत्ता छाँट दिया किहू बढ़िया से हमरे माई के। अच्छा। हाँ, तनी ध्यान देहे रहू, अगर तबीयत खराब होए तो सुखवा से कहि के दवाई मंगाइ लिहू, हम सुखवा से बताइ देहे हई। बढ़िया से ध्यान रखियो हमरे माई के, किंचो तकलीफ नाहीं होए के चाहिए हमरे माई का। अरे तू तो ऐसे बतावत है जैसे हम तोहरे माई के ध्यान ही नाहीं देती। एको दाई नाहीं कहा कि अपना तनी टेम टेम पे खाए पी लियावा किहो और लड़कन बच्चन का ध्यान से देखियो। अरे मालकिन, अबहीं तू तो जवाने है, अपन ध्यान तो अपना रखिन सकत हिउ। हाँ, तो रुपयवा पठउबा खाता में हमरे, तबे तो तोहरे माई के आपन और लड़कन बच्चन के देखभाल कर पाउब। चल ठीक बा मोटकी, हमें जाए दे, काम लाग जाए, जैसन पैसा मिले तैसे हम तोरे खाता पे लगाउब। हाँ, पैसा भेज दिहा हमरे खाता पे, गेदहरन का नहीं तो हम कैसे देखभाल करब? अच्छा ठीक बा, हम चलत हई, और बढ़िया मिलजुल के रहू सबसे, केहू से झगड़ा लड़ाई ना किहू। हाँ, देखत नाहीं है रोज तोहरे माई से बाजती रही थी, तोहर माई न हमरे कपारे पे चढ़ी रहा थी हरदम। अरे मोटकी, दुई बात कहबे करिहैं तो बर्दाश्त कइ लिहू, महतारी हुए। अच्छा ठीक बाटे, हर महीना खाता पैसा भेज देवा किहा, नहीं तो हम कुछ कइ पाउब ना। ठीक बा मोटकी, हम भेज दिया पैसा, होता है अच्छे से सबके देखभाल करे, घर दुआर संभाले। अब का भा रे मोटकी? जनी जा कमाए कलकतिया राजा, मार दी सवतिया मतिया राजा। हाँ? अरे जनी जा कमाए कलकतिया राजा, मार दी सवतिया मतिया राजा। रहा दिया मोटकऊ, जब एतनी शंका बा त हम कमाई ना जाब। हाँ? अरे मोरी मैया हो, कहूँ फुरै ना रुकि जाए दादा। केतना दिन से कहत कहत तो परदेस जाए के तैयार भवा रहे, हमहू का जनी का अड़ंगा डाइ दिहन। अरे झिनकू के बप्पा, रुका उका ना, हम तुहका रुकत ताई थोड़ा रोवती रहे। जब मनसेधू जात है कमाए त मेहरारू ऐसे रोवा थिन, ई सगुन हुए सगुन। मोटकऊ नहीं के सगुन हुए, अब ऐसा नौटंकी किहू ना दोबारा, नहीं हम जाबे न करब। अरे नहीं झिनकू के बप्पा, ना जाबा कमाए तो रुपयवा कहाँ से मिले? जा जा, अब ना कुछ कहब। गए। अरे मोरी मैया रे, हम तो कहीं जाबे न करिहैं। अच्छा मालकिन, अब हम चलत हई, माई के हमरे तिनची बढ़िया से देखभाल करियो। तू तो ऐस कहत हा जैसे हम तोहरे माई के देखभाल करबे ना करित। अरे नहीं, ऐस बात नाहीं ना, जैसे अब हमहू रहन तो अपन देखभाल लियत रहन, अब हम चला जात हई परदेस, तो वही के मारे कहत हई तिनची माई के ख्याल किहे जायु। हमार हमरे गेदहरवन के एको दाई ख्याल आवत है तोहरे कि खाली माई माई तुम्हें देखात ही? अरे मालकिन, तुहे कवन दिक्कत बाटे? तू तो अबही भली चंगी है, अपन देखभाल कइ सकत हू, लड़का बच्चा संभाल सकत हू। अब माई हमार बुढ़ाई गई बाटे, यही के मारे ओका कहत है विशेष ध्यान दिहू। खाली ओनही माइन के तोहरे चिंता ज्यादा दाबे रहत है। हम हमार लड़के चाहे जितना दुख में रही, तुहे नाहीं देखात। अरे मालकिन, तू तो उल्टा सोचत हिउ। उल्टा सीधा हमसे ना करा, और हर महीना हमरे खाता पैसा भेज देवा किहा, लड़कन के देखभाल में खर्चा लागत है। अच्छा ठीक बा मालकिन, मुँह न फुलावा, हमें पहुँचाई दिया, काम धंधा अच्छे से लाग जाए, हम टेम टेम पे पैसा भेज देवा करब। अच्छा ठीक बा, अब चलत हई, ना ट्रेनियो लेट होइ जाई। उछिन्नी गाड़ू, 24 घंटा ओनही माइन का ध्यान रहत है इनका, मेहरारू के तिनचो ख्याल ही नाहीं करते। पाए लागी माई। खुश रहा बेटवा, जिया नीके रहा। अच्छा माई, अब हमरे सब चलत हई, आ तैं आपन ध्यान रखे। मेहरारू से अपने कहि देहे हई अम्मा, समय समय पे तोहार सेवा पाती आपन करिहैं, खाना पीना देइहैं, टेम टेम पे खाए पी लियावा किहू। तिनचो तबियत खराब होए तुरंते बतायु, हम मोटकी से कहि देहे हई, सुखवा के बलाए के आपन सुई दवाई ले आवा करी। तनको टेंशन ना लिहू अम्मा, आराम से रहियो, कौनो भी परेशानी होए तुरंते फोन करके हमरे सबसे बतायु। ठीक बा भैया, जा, तोहरे सब एतना परेशान ना हुआ हमरी ताई। पतोहिए दुनो हइये हई ना, वही सब तो देखबे करिहैं। हाँ माई, हम अपने मेहरारू से कहि देहे हई बढ़िया से तोहार देखभाल करे उ। हमहू कहि देहे हई अम्मा, बढ़िया से देखभाल तोहार करिहैं, तू दिक्कत ही ना लिया। तो ठीक बा अम्मा, चली अब हमरे सब, ना लेट होइ जाए। अरे हमार लाल, तू दुनो जने चला जाता, कैसे हम अपने जियरा क समझाउब? फिर तू रुआई दिहू माई, रोवा ना माई। देखत यहाँ घरे दुआरे की स्थिति काव बाटे, आखिर ना जाब चार पैसा कमाए, त कैसे घर दुआर बनवाउब? लड़कन बच्चन का शादी बियाह करे में सब दिक्कत ही होए कि ना होए? देखत है माई, इतनी महंग का पढ़ाई बा लड़कन बच्चन का, ना चार पैसा कमाब त कैसे पढ़ाउब लिखाउब? रोवा ना माई, तहिका कौनो दिक्कत ही ना होए, हमार मेहरारू तोर सेवा करे बढ़िया से। अच्छा ठीक बा भैया, जा फिर। जा, जा दोनों जने, करी थी खूब नीक के सेवा बूढ़ा के। अरे मोरी बहिनी, बेटवा हमार चला गए, ये जान लिया हमें घर नाई नीक लागत बा। चला कौनो बात ही नाई ना, ये नहीं नाती पोता पतोहू के देख के अपन कैसे कैसे गुजारा करब। ए माई, माई हो, केराव बेटवा हमार बोए के चला गए, केउ रखवइया ही नाई ना, मारत हैं चिरैया कुली खाई डरावती हैं। गए रहन हड़ाए वड़ाए के चली आवत है, अब ना हड़ावे गए होई त सब खाइन लेतिन। दुलहिन, ए दुलहिन, बड़की दुलहिन, अरे मोरी माई रे, का जानी कहाँ है, एक्को देखाती नाई है। अरे दुलहिन, एक लोटा पानी ले आओ तू। जा रे जाए, कहाँ गई दोनों, एक्को सुनती नाई है। जाई देखी दलनिया म तो बैठी त नाई है। दुलहिन, ए दुलहिनिया। का बा बूढ़ा, दुलहिन दुलहिन कब्बे से चिल्लाती है? अरे दुलहिन, गई रहन खेते, मारे पियास के लागी बाटे, एक लोटा पानी ले आओ तू। बुढ़ंचा नाही त जौनी वारी से अइहैं वही वारी से इनका पानी चाही, हरदम ढोकासिन रहत ही। हना लिया बूढ़ा पिया। अरे हमारी माई हो। आही रे हमारी मैया, यत्ता त ढक्का साबुन। का रे दुलहिनिया, हमका मार डरौबे है का? इतना बड़ा साबुन तोहे नाई देखान है? अरे बूढ़ा, लोटवा मांज के धरा रहा भितरिया मा, हमें कौन पता है हमार साबुन बाय। कौनो के दहरा दहरा धई दे रहा होए। अरे काव भा रे छोटकी, काव भा? बूढ़ा चिल्लाती है। देखत है रे बड़की दुलहिनिया, ऐसे कहन कि हमें पानी ले आओ, दे दे एक लोटा, लाए के सबुनवा घोर के दई दिहिसी हमका। हने ले मोटकी, पनिया बहाई देता, और नलकवा पर से धोए के लोटवा बढ़िया पानी लाए के हमें दई दे एक लोटा। इतना कस के पियासी लागी रही, जीव जुड़वाई लिहिन। अरे तो बूढ़ा, का तू ना लइके पी पावती है? यही दुआरवा पे नलका गड़ा बा, कवन कहीं तुमका 12 कोस जाए के बाटे? अरे दुलहिन, गई रहन खेते केराव रखावे, थकी गई है हमहू, लाइके दई ना दिया तू एक लोटा पनिया। पनिया ना फनिया दई दिया बूढ़ा तुहका। तहार हाथ गोड़ टूटी गा बा बूढ़ा, नलका पर से एक लोटा पानी लइके ना पी सकतू? अरे दुलहिन, ऐसे काहे कहती है? एक लोटा पनिया दियम तोहरे सबका पहाड़ होई गवा बा। हाँ, तो वह तो कहत है बूढ़ा, का एक लोटा पनिया लेम तोहार पहाड़ होई गवा बा, लइके पी लिया। अरे बूढ़ा, दिन भर तोहरे पियासिन लागी रहत है, हरदम पनिया तो मांगत ही रहत हो, के इतना पानी तुहे दे हरदम हरदम? यही लोटा धरे रहा करा और नलका पर से भर भर पी लिया करा। चल रे ललकी, आपन टहली देखो, बूढ़ा पिए चाहे यही उखरी परे। अरे मोरी मैया, अबहीं हमरे लड़िकन का गए दुइये दिन भा, आ इनके सब जनी आपन कला देखावे लागिन। जाई पनिया भर के पी ली, बड़ी जोर पियासी लागी बा। अरे मोरी बहिनी, पानी पी के 2 घंटा से बैठी है, अगुआरत है, अब खनवा दिए, अब खनवा दिए, यक्को मिला खनवा ही नाई पूछतिया है। लागत बा अब हमका मंगाइन का परी जाए। बड़की दुलहिन, ए बड़की दुलहिन, छोटकी दुलहिन, अरे बहिनी, खनवा नाई बना बा आज? बनाए हुआ त लावा दई दिया, खाए ली दुई कवर हमहू। जरा जाए, भूख के मारा जीव जात बाटे, बोली नाई फूटत बिया। का वाय बूढ़ा, का वाय नरी फारे है? अरे दुलहिनिया, खनवा बना हुआ त ले आओ, खाए ली दुई कवर, तब जाई केरैया रखावे। अरे बूढ़ा, तुहका काम धंधा तो कुछ बाय नाय, खाली थरिया थरिया भर खाए जानत हियो। देखत यहाँ पूरा मोहार गंधात बा, ई नाय कहू कि लावा झाड़ू ये लगाए ली। उठ के पहले झाड़ू लगाओ, तब लागे खाना वाना खायो। अब ऐसे अबहीं खाना वाना बनाए नाय है, झाड़ू वाड़ू लगा लिया, तब खाना बन जाए, तब लागे खायो। अच्छा ललकी, तै बूढ़ा के सम्हारे, आ हम जात हई तिनची बजारी ले। ठीक बा जीजी, तू जा निधर के, हम इनका नीक के सम्हारब आज। सुनात नाय ना बूढ़ा, बहिर होई गए है, उठ के झाड़ू लगावा। काव लखत यहाँ बूढ़ा, जैसे लागत बा खाए लेबू हमका। उठ के झाड़ुया लगावा, नाय खाना पानी कुछ पौबू ना। जात हई हम भीतरी में, और जब लौटी त झाड़ू वाड़ू लागी रहे चाहे खूब बढ़िया नीक के। अरे मोरी मैया, हमरे बेटवन के जाते गजब एनहन बदली गईन। हे राम, जैसे मर्जी वैसे राखा। सीताराम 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 कहिए, जाहि विधि राखे राम ताहि विधि रहिए। सीताराम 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 कहिए, जाहि विधि राखे राम ताहि विधि रहिए। ला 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 ला। अरे माई मैया रे, चला बहिनी बहार दिहन, मोहार दुआर दलान कुली बहार दिहन। अब गोहराई दुलहिनिया का खाना लाई के दिए, खाई ली दुई कवर। दुलहिन, ए छोटकी दुलहिन। का बा बुढ़ंचा, का बा जाते भाई मा चिल्लाए लागी? अरे दुलहिन, झड़ुइया लगाए दिहन, लावा खनवा दई दिया। झड़ुइया लगाए लिहन, झड़ुइया लगाए लिहू, जाना जग जीत लिहू बुढ़ंचा। आ दिन भर हमरे सब खटी थी, ओके कौनो गिनती नाई ना। एक टहल कैली त जैसे लागत बाटे कि आसमान उठाए लिहे हैं। हमरे सब दिन भर खटा करी थी त नाई। अबहीं सरिया में गोबर परा बा बूढ़ा, चल के गोबर ओबर बहावा, तबहीं लागे खाना वाना खायू। सबेर भवा ना कि खाइन खाए परी रहत है तोहरे। सुबेरवा पीऊ तो एक गिलास चाय बूढ़ा, ओराई गई, भुखाई गई इतना जल्दी। अब हमार मुँह का लखती है बुढ़ंचा, चल के बहावा गोबर। एक टहल कैली ही बस इनका खाना दिया तुरंत है, बुढ़ंचा नाही तो। एक बहावा सरिया महा के कुल गोबर। हाँ, हौदी हौदी काछ दिहु खूब नीक के। मारे है दिमाग खराब किहे है बुढ़ंचा। बुढ़ौती मा बहिनी केहू ना साथी, केहू ना साथी हो, केहू ना साथी, बुढ़ौती मा बहिनी केहू ना साथी। अरे मोरी माई हो, गोबर पानी करत करत ई जूनी होई गए। अरे रमवा हो, अब तो कुल टहलिया कइन दे है, अब तो खबवा देबे करे पतई है। चली देखी दइ दिए, खाई ली, बहुत जोर भूख लागी बा। दुलहिन, ए दुलहिन, दुलहिन, कुल टहलिया कई दिहन, अब खनवा लावा दई दिया, खाई ली। ई बुढ़िया तो एकदम मारे बा परेशान कई के धई देहे बा, राम धे और कुछु नहीं। का बा बूढ़ा, काछी दिहु सरिया वरिया बा, गोबरा ओबरा बहाई दिहु? हाँ दुलहिनिया, कुली बहाई दिहन गोबरा, हौदिया काछी दिहन, गोरन का पनियो देखाई दिहन। अरे वाह, खाए के मारा बूढ़ा बड़ी जल्दी जल्दी टहल कई डराई। अच्छा खड़ी रहा बूढ़ा, आवत है। गए हमरी जान, हमार पतोहिया खाना लावे, अब की खानवा दई दे। हना लिया बूढ़ा, जा पहिले बर्तन मांज के लइके आवा, तब भैया के खाना वाना खायो। ई का बा रे दुलहिनिया, अबहीं तो हम खाबो नाई किहनी, बर्तन कैसे जूठा होइगा? अरे बूढ़ा, तू नाई खाए है, हमरे सब खाए है। जा मांज के लउबू तबे तो खाबू खाना, नाई के तुम खाबू। लखा ना टुकुर टुकुर, हमका लिया लइके जा। बूढ़ा नाही त। ए भगवान, ये सब पतोह सात दुश्मनों को न दिहा। दुलहिनिया, ए दुलहिनिया, बर्तनवा मांज लायन। आई खनवा दई देबी। हाँ, चली आवा बूढ़ा, आवा यहीं दई दी, खाई लिया भीतरिया में। इतना दिन होइगा हमार बेटवा गए, कहियो हमसे बातौ नाई किहिन। आज मोबाइल पाई गए है, चलत है अपने बेटवन के लगे फोन लगाउब, फोन कई के बताउब अपने बेटवन से कि ऐसे ऐसे ये सब जनी करत ही हैं हमरे साथे। ओ ही रे मोरी मैया रे, ये ना कई बुढ़ंचा का दिया। कहाँ बुढ़िया, कहाँ, कहाँ फोन लगाए है? अरे दुलहिन बतलाई दिया, काहे छुआरी ली हो? इतना दिन से हमार लड़के गवा है, हम मोहाई गए है। दे दिया बतियाई ली दुई आखर। का बतियाई लेबू बूढ़ा? कौन सुख दुख बतलाए के बात हमका? कौनो जरूरी नहीं ना बेटवन से बतलाए के बूढ़ा, हम हाल चाल बताई दे है। हे बूढ़ा, अगर अपने बेटवन से सास लिहू कि हमरे सब ऐसे करी थी, तो जान लिहू तोहर खैर नहीं ना। और हाँ, अड़ोसे पड़ोसे में अगर हम सुन लिहन कि हमरे सबके कौनो बुराई किहे है, तब फिर समझ जायो बूढ़ा, जवन दू रोटी खाए पावत यहाँ ना, उहाँ ना नसीब होए तुहका। ओ देखा ये ना कई बुढ़ंचा के मोबाइल लइके फोन लगावे चली रही। अरे दुलहिन दई दिया बतियाई ली अपने बेटवन से, बहुत जोर मोह लागी बा। ये दुलहिनिया दई दे। अरे दुलहिनिया से ना करा, बतुआई दिया हमरे बेटवन से। बतुआई ना, फतुआई दिया बूढ़ा। हेलो, हाँ झिनकू के बापा, बतावा का हाल चाल बा? अरे मटकउ, हमार हाल चाल बढ़िया बाटे। माई से बात कराओ हमार तिनचिता। अरे अबहीं 5 मिनट पहिले बतलात त रही बूढ़ा, का अब बतलवइया है? अरे मटकी, बात नाय होइ पाई रही, तुरंते फोनवे काट दिहिस माई। तिनची बात कराव तो, जब से आई तब से माई से बात नाय भई बा, हमार मन नाय लागत बा। ऐसे तोहार मन नाय लागत, का भा बा तोहरे माई का, भली चंगी त हईन। चार चार थरिया खाती हैं संझा सबेरे दुपहरे, अपने घरे ना पेट भरत त पड़ोसिनो खिया जाए के खाए आवत हिन। दिन भर कहूँ इनके दुआरे, कहूँ इनके दुआरे दौड़ती रहत ही। का भा बा तोहरे माई का? कुछ भा हुआ चाहे ना भा हुआ मटका, माई से हमरे बात करावा। तोहार माई हई नाय, गई हई चटकीला खिया। फिर झूठ बोली मटका। झूठ नाय बोलत हई जाने, सही कहत हई। तोहार माई हई नाय, तब ना फोनवा काटी दीन तबे चली गई ही। अच्छा ठीक बा, धरा हमहू जात हई खेते, बाद में किहा फोन। उछिन्नी गाड़ू, माई से बतलइहैं, अबे बतलवाई से तुमका माई से। हाँ माई हाँ, और हाल चाल बढ़िया बा? अरे बहिनी हमार तो बढ़िया बाटे, आपन बताओ। अरे माई हमरा बढ़िया बाटे, ये नहीं लड़के परेशान किहे रहत है, एहर ओहर दौरा करत है ठंडी में, कपड़ा लत्ता पहिराई थी, टोपी ओपी निकाल निकाल बहाई दिया थे। अरे हे छोटकी हे, हे छोटकी सुन तो। अरे का भवा जीजी, का भवा? अरे बहिनी, बुढ़िया तोहरे बड़कऊ के लगा फोन लगाए दे रही, उ तो कहा हम देख लिहन टाइम पे, नाहीं आज तो भंडा फोर होई गवा रहा अपने सबके। आही रे मोरी मैया, आज अगर बुढ़िया बतलाए ले होत अपने बेटवन से, त पक्का बताए दियत सारी बात। हाँ छोटकी, अगर बुढ़िया बताए दे होत त सोच ले अपने सबके का होत। अरे बहिनी, उ तो कहा तुरंते देखेन कि झट से लपक के फोनवा छोड़ लिहन और तुरंते काट दिहन है। बुढ़िया हालो चाल नाई लिए पाई ही जानियो, भले नाई लिए पाई बुढ़ंची, भले भले छोड़ लिहु जिज्जी, लेकिन हे ललकी, अब तो कुछ ना कुछ करे परे एक बुढ़िया के। नाई कहियो न कहियो ई बुढ़िया मौका निकाल के कहूँ पाए गए अगर मोबाइल ना, तो सारी पोल खोल दे अपने सबके। सही कहती है जीजी, फंसी जावा जाए अपने सब। अच्छा हे बहिनी हे, एक ठो जवन सहरवन में हुआ थे, बुढ़ियन बुढ़वन का सब लई जाए के वहीं का आवा थिन, का कहा थिन वका? अरे जीजी, वृद्धा आश्रम। हाँ बहिनी, हाँ, हाँ, उहे, उहे। यस करा जाए, लई चला जाए वही वृद्धा आश्रम में, एका बुढ़िया के छोड़ आवा जाए। अरे हाँ जिज्जी, सही कहियो, लई चला जाए वही छोड़ आवा जाए बुढ़ंचा का, अपन बूढ़ा वही रहे, बूढ़ा के जंजाल से मिले छुट्टी। हाँ छोटकी, वही छोड़ दिया जाए, त बुढ़िया घरा रहबे ना करे, त का अपने बेटवन से बताए? अरे वाह जिज्जी, वाह, मस्त आइडिया लगाए है। लेकिन बहिनी, अगर कह दिया जाए बुढ़िया से कि तुम्हें वृद्धा आश्रम लेके चलत है, त बुढ़िया जाबो ना करे। सही कहती है बड़की जिज्जी, कौनो दूसर दिमाग लगावे के पड़ी। चल, कह दिया जाए कि चलत है तुहे गंगा जी नहुआवे। तब तउ जाए बुढ़िया। हाँ जिज्जी, इहे बहाना मार के लै चलबू त भले जाए बुढ़िया, नाहीं जाबो न करे। अच्छा चला चला, शुभ काम मा देरी न लगावा, चला यही लागे शुभ काम शुरू कइ दी। अरे जिज्जी, बूढ़ा आई गई खेतवा से। अरे अम्मा, कहाँ जाती है? कहाँ जात हई? केरैया रखाइ के तब आवत हई। हे अम्मा, अब तू केराव वराव रखावे के झंझट छोड़ा। चला देखा, अयोध्या जी में बहुत बड़ा परब लाग बाटे, यही सैती गउँवा भर के मनइवा जात है नहाए। हाँ अम्मा, चला तुहू का नहुआई लाई हमरे सब। हाँ अम्मा, चला तुहे सरजू जी में स्नान कराई लाई और श्री रामचंद्र जी के दर्शन कराई लाई। वैसे हनुमानगढ़ी चलियो, बजरंग बली के दर्शन कइ लिहू। हाँ अम्मा, चला घुमाई टहराई लाई सकत हूँ तुहका। अरे रहै दिया तोहरे सब जनी हमका टहरावे घुमावे का, और रहै दिया हमका गंगा स्नान करावे का। एक लोटा पानी सुख से दियती नाय हयू, पेट भर के खाए के दियती नाय हयू, चली हयू गंगा स्नान करावे। दुई कवर खाए के सुख से मिली जाए, उहै सबसे बड़ा गंगा स्नान हुए हमरी ताई। गंगा स्नान कइ के काव करबे हम? अरे बूढ़ा, तुहू ऐसे कहती है जैसे फुरै नाय हमरे सब तुहे पेट भर के खाए के दी। कहिया ना पेट भर के खाए पाए रही बूढ़ा? ऐसे कहती है, जे सुनत हुए उ विश्वासो कइ ले कि फुरै बुढ़िया ना खाए पावती हुए। अरे बूढ़ा, वतने बदनामी करवावा जेतने चली जाए। अब देखा, सब बहिनी दीदी लोग वीडियो देखत हैं, का सोचिहैं? यह कहिहैं कि फुरै ना खाए देती इनके सब जनी पेट भर के। अरे मोटका, वीडियो जवन देखत हैं बहिनी दीदी लोग, का हमइ सब जनी नाई देखत हैं? केतना तोहरे सब जनी हमें खवावती है, केतना पहिरावती है, केतना सुखे में राखे है यू। अच्छा बस करा बूढ़ा, अब जतनी बदनामी करावे के रहा कराइ लिहू। आपन झोरा झंखड़ी जा ले आवा और चला नहुआई लाई। जब हम कहि दिहन अबही हम कहूँ ना जाबे एतना ठंडी में नहाए फहाए, तब का जिद बांधे है दोनों जन? अरे बूढ़ा, कैसे ना जाबो? हना लिया बूढ़ा, लिया आपन झोरा झंखड़ी और चला सीधे से। अरे जब हम कहत हई हम कहूँ ना जाब तो तू सब जनी काहे हमें जबरदस्ती ले जाती है? कैसे ना चलबू बुढ़ंचा, कैसे ना चलबू? चले के परे तुमका, चल। चलू रे ललकी, एक टेंगरी तै पकड़, एक टेंगरी हम पकड़ी, घेराए ले चला जा। अरे मारी माई हो, काहे तनन जबरदस्ती करत है? अरे मारी माई रे, अरे बड़की पतोहिया, अरे छोटकी पतोहिया, छोड़ दे रे, हम ना जाबे। कैसे ना चलबू बूढ़ा, कैसे ना चलबू? तोका घेराए के लेके चलबा। आही रे मोरी मैया, अरे बड़की जिज्जी, ई काव करती है तोहरे दूनो जनी? काहे बूढ़ा घेराए डावती है? हे दखिनहा भतार काटा, अपने घर का देखा, हमरे घर का झांका ना आवा तू। आखिर जब बूढ़ा ना जवैया है तो काहे तो सब जनी जबरदस्ती लेके जाती है? दखिनहा, जब तक कुछ जनती ना तो पिटिर पिटिर बोलू ना। ले जाते ही हमरे सब इनका सरजू जी में नहुआवे और दर्शन करावे, तो ये जाती ना है। चल बुढ़ंची चल, चलबू कैसे ना? आही रे मोरी मैया, जा दायु गजब तू सब जनी हयू दादा। चल बुढ़िया चल, चल। अरे बाप रे बाप, ई दशा देखा इनके दूनो जनी। चल बुढ़ंची चल, तै जानत है हम तैका सरजू जी नहुआवे ले चलत हई, ले चलत हई तैका वृद्धाश्रम में छोड़े। चला बूढ़ा वही वृद्धाश्रम में छोड़ी आई, वही रहियो फैल हरे। हाँ। अरे बाप रे बाप, ये न कई नानी कह दिया, हमरे सबके जाते हमरे माई के ऊपर एतना जुलुम। तब्बे तो भैया एनहन बतिये नाई करे देती रहिन माई से। रह जा हरामजादव, तुहका हम जवानी में न वृद्धाश्रम पहुँचावत हई, काहे घबरानी है? अरे मोरी माई हो, तू कब आइ गया? हरामजादव, तुहसे कह रहेन हमरे माई के बढ़िया से सेवा करियो, ई है सेवा तू करती है। हट बगल हो भैया, त बगल हो त। अरे अबही नानी हमार है, नोनहू के तिनची स्वागत सत्कार कई दी। अरे मोरी मैया रे, अरे दादा रे, ई कवन हैया काटा हमरे ऊपर आ चढ़ी गा? हमहिन होई नानी, हमहिन होई। यह सेवा तू करती है हमरे माई के? चला फिर आज तुहे सेवा के मेवा खवाए दी बाल भाई। अरे झिनकू के बप्पा, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई, माफ कर दिया। गलती होइ गई मटका कि जानबूझ के हमरे माई के साथ ही ऐसे करती रहे। बिना बाल भाई मारे तुहका माफ न करब हम। चल थई रसरी में बांधब, बाल भाई तुहका कूटब, तब तू सही हुअबू। तोहरा उहे करम करब। बांध के आज बिना बाल भाई मारे छोड़ब ना तोहरे दूनो जनी का। आज तोहरे दूनो जनी सारी मगर मस्ती निकाल लियब हमरे सब। बतावा, हर महीना हमरे सब 40,000, 50,000 महीना का इनके सब जनी खाता में पठावत हई। ये सब जनी हमरे महतारी के सुख से खवाए जियाए नाई पावती हैं। अरे मोरी मैया हो, अब का होए? अरे ललकी,